हेलो, हाँ अम्मा, का करत हियो बिटिया? कुछ नहीं अम्मा, बैठी रहो। और दामाद जी कहाँ हवे? हैं, यही दरे वो हवे। हाँ, तो बात करा दे, बहुत दिन ते बात नहीं भे आए। हाँ, करावत हियो। ए, ऐसी सुना। हाँ, का है? हेने आवा ऐसी का, अम्मा बात करे चाहती हैं तुमते। हाँ। ले, बोला। हाँ सासू अम्मा, राम राम। राम राम दामाद जी। और नाश्ता हुई गा? अब ऐस है कि नाश्ता वही दिन हुई गे रहा है, जौने दिन तुम्हरी बिटिया ते हमार बियाह भा। अरे दामाद जी, हम तो वह नाश्ता का पूछित रहा, चाय पानी कुछ भा कि नहीं? हाँ, होइगा, होइगा, नाश्ता पानी होइगा। अम्मा, तू थोड़ी देर का फोन रख, मैं बाद में बात करत हूँ तोते।